नाहीं, काम भए के बाद जब पा जाबा कट्टा बंदूक तो मार दे बाबू, गाँड़ छेद हो जाए। नाहीं बाबू, ऐसे ना करब यार, तू टेंशन जिन ला, अपने बेटवा हवलदार पे खुल के एकदम भरोसा रखा तू। भरोसा तो करिस यार, लेकिन दरोगा बने के लिए बहुत पढ़ाई लिखाई के पड़ा था। यहाँ तू गाँड़ बाग सोउबा दिन भर, दरोगा बन जाबा? कसम, घरे बैठाए देब आराम से, ऐसे बैठ के दूधे में, ऐसे घीये में, ऐसे अंगुरिये बोर बोर चटबा खाली। इतना पैसा लियाउब कमाई के। खटिया के नीचे बैठल चोरावा, खटिया के नीचे बैठल चोरावा। बतावा सारे के, आजकल इतनी महंगाई बढ़ गई बा, 1 रुपया न आवे के न कतहु जाए के, लेकिन सारन जवन लइका हैं, कि कमाए जिन कहा, कमाए कह देबा त नानी मर जाए। एक्कौ सारन काम धंधा सुनते नाहीं। बाबू। का बे? हे बाबू। अब बाबू, ए बाबू करबा, कुछ बोलबो करबा? बाबू देखा, हम हवलदार बन गए, कैसे लागत है? अरे बेटवा, हवलदार बन गया? हाँ बाबू। एक नंबर जमता हो। सही में बाबू? तब का यार? लेकिन बाबू, एक काम बहुत गलत भवा यार। का गलत भा? ई जाना था बाबू, देहे हम पुलिस के, मतलब पुलिस के परीक्षा देहे रहे, अब बनाए देन हमका हवलदार यार, ई काम बहुत बेकार करेन। वैसे हवलदार ठीक है तू। नाहीं बाबू, ई नौकरी नाहीं ठीक बा, जानत है? हैं? हमार नौकरी लगाए देही, बड़वार दरोगा रही, बैठ जाही कुर्सी पे, हाँ। हमका कहीं, "हवलदार, दूध चाय लेके आवा यार, हवलदार, देखा केहू आए यार, रिपोर्ट लिखा यार।" जानत हमका दूसरे के सुने का आदत बा नाहीं, हमार मूड खराब होइ जाए। हाँ, तो मूड खराब होइ जाए, जवन 2-4, 10 हजार पउबा, ये गमउबा। बाबू देखा, तू पैसा के पीछे पहिले पड़ जात है। तोहरे पीछे पड़ी? हमार कहा है बाबू, सुना, ई पहले सुना बाबू, यहाँ हियाँ जौन लागत, का कहत हिन ओका? स्टार। हाँ, उहे स्टारवा। तीन स्टार यहाँ पार लागे चाहे, तीन स्टार यहाँ पार। शाबाश। जानत है ना? कसम खाए कहत है, जौने दिन स्टार लगवाए देब ना, सबसे बड़ा दरोगा बना थाना का अपने। सबसे बड़ा? हाँ, सबसे बड़ा। है स्टारवा से? हाँ बाबू, स्टारवा मेन है, यही लगा होत हवलदार थोड़ी रहित हम। हियाँ ऐसे खोसे हुए बंदूक कितना बड़ा के, और हियाँ सब ऐसे सब लगा रहता है। तो हमरो लगवा जा ना यार। का बाबू, और जानत बाबू, अगर हम दरोगा बन गए ना, समझ ला, उथा मतलब बदमाशन के त खैर नाई बाटे। मान ला गलत काम। हाँ, गलत काम जे करे ओकर खैर नाई, हम सीधा गोली मार देबै। तब तो एकदम नंबर एक बात करत हा। हाँ बाबू, कुछ हमरो फर्ज रहे ना, दबदबा रहे। और जानत बाबू, जे छेड़छाड़ करे ना, ओका उहुक सीधा गोली मार देबै, थाना में पहुँचते ही मान। बाई चांस बाबू, मतलब तू हमार बाबू है ना, अगर तोहरो केस I ना, तो पूछब ना, किथा बारे करत, तुहूँ क उड़ाए देब सीधे। ओइसे बेटवा एक बात कही। का बाबू? हवलदार में तू एकदम मस्त लागत है, नाहिन बनता दरोगा तबे ठीक रहा। काहे बाबू, मतलब जरई लागा का? जरई ना बे, अब जानत है महीनवा भर में दो चार छेड़छाड़ हमरो आवत है ना। का यार बाबू, मतलब तोहका हम पुलिस बना रहबे और तू छेड़छाड़ करबा, का इज्जत रह जाए हमार? चले तोहरे इज्जत चक्कर में आई जवनिया अपन का करी तब? लेकिन बाबू एक बात बताई। बोल। अगर ने एक आध बार हमरो काम होत रहे ना, ओकरे बिटिया उटिया से ने छोड़ देबे तोहका। अरे तो बेटवा पहले बताओ चाही, ओकरे दुई बिटिया ही। सही में? अरे एक ओकरे चाचा के लड़की जुगाड़ तोहार करवा देब यार। तब तो ठीक बा बाबू, चला अब हम बस वही इंतजार में बाटी, हमरे स्टार लागे भाई, बंदूक आवे, दबदबा दिखाई। बाबू तोहका हम कहत ही ने, घरे बैठाए देब आराम से, ऐसे बैठ के दूधे में, ऐसे घीये में, ऐसे अंगुरिया बोर बोर चटबा खाली। इतना पैसा लियाउब कमाई के। और जानते हैं, जैसे केहू कौनो भारी गलती कई के आइब ना, कुछ ना। हाँ। 100-200 घूस दे तो थोड़ी सुनबे। ना, रिश्वत जिन लेहा कउ। हाँ, लेकिन बाबू जब 2-4 लाख दे तो लेन पड़ जाए ना। शाबाश बेटा। वैसे बेटवा एक बात कही। हाँ। तू एकदम अपने बापे पे गवा है। अब बाबू, अब जानता है आजकल कुछ ईमानदारी चलत है, कुछ पॉकेटियो भरे चाहे ना। अब देखा, यही तो है, हवलदारी बनई में 90,000 रुपये खर्चा कर दिए है आज तक के। हाँ बेटवा, ई तो बात बा। तो? वैसे जानता है? हाँ। पहले ऐसे हमहू जेकर भैंस पड़िए बेचवाई ने, माने व्यापारी काम करत रहे, जाए उनसे कही 10,000 और जे लेत रहा उसी कही 15,000। ऊ तो बाबू हम खानदानी है, तू तो हम जानत है। तब इकट्ठा कर 90,000 देहे है। चली बाबू, एकर कपड़वा रची धोवाए उवाए दी, खूब तगड़ा, जाना? एकदम तगड़ा धोवावा और तब चलबा मतलब मिले ने। हाँ बाबू, चला। लेकिन सारे देखे ना, काम भए के बाद जब पा जब कट्टा बंदूक तो मार दे बाबू, गाँड़ छेद हो जाए। नाहीं बाबू, ऐसे ना करब यार, तू टेंशन जिन ला, अपने बेटवा हवलदार पे खुल के एकदम भरोसा रखा तू। भरोसा तो करित यार, लेकिन सारे तई बात बात में गरमा जात ना। एका सारे के एक हफ्ता से कहत ही, बेटवा जा पतोह लिया के चला आवा, जा पतोह लिया के चला आवा। लेकिन जब बेटवा सास सुनई तब न, बेटवा साला बहिर होइ गया बा। बतावा, बुढ़ाई दाई हम अपन कपड़ा धोई, हियाँ तक कि ससुर अपना पछरवही हमहिन से। बतावा, हमन का ये कपड़ा धोए भरे खोई थे। किन सरवा यार गत कहाँ गए? सबेरे अब दुइये डंडा लगा ससुर के, तब से देखा नाई हैं। देखी सार कहाँ बा, गा बा पतोहिए के लिया आए और न्याय सरवा। अरे सरवा, हियाँ भगवान मुँहे से चढ़ेन आ गोड़े से निकल गएन। ए सरवा भाई गाँड़ बाई सोई गहिन। रुका, इनका बतावत ही हम। अरे, के का मारी, के का मारी, के का मारी? अरे, केहू जिन मार सारे। अरे यार बाबू, मारा पूरा खराब कइ देहा यार। आज हम बन गवा रहे। अरे, का बन गए रहे बे? बन गए रहे यार बाबू आज हम। अबे साले। ऐसे कहा कहे, आलू चोखा भाँटत नाई बन गए रहा सारे। नाही बाबू, आज हम हवलदार बन गए रहे। समझ ल, इस दरोगा बनाइन वाला रहे, जैसे स्टारवा लगावे जात रहे यार, मारा खराब कइ दिया यार। दरोगा बने जात रहे? हाँ बाबू। स्कूल एक्कौ तक गवा है, जौन दरोगा बन जाबे? बाबू यार, अगर हम बन जाब ना, तुहूँ का जानबे फिर? का ना जानब बेटवा, दरोगा बने के लिए बहुत पढ़ाई लिखाई के पड़त है। या तू गाँड़ बाग सोबा दिन भर, दरोगा बन जाबा? कसम से कहत ही बाबू ने, इतनी मजा आवत रही यार, गोली चलावत रहे धक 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 धक। समझ ल, हम तोहरे लगा आए रहे अपन वर्दिये पहन के बाबू, जना कवन सीन रही? हाँ, जना एक बेरे खटिये बैठे रहे बाबू, बतावत रहे, बहुत मजा आवत रहन यार बाबू। काश ऐसे सपना रोज मिला करे, बहुत मजा आवे। कम से कम तोहार सपनवो पूरा हो जात ने, त फायदे हो जात ना यार, कमाए धमाए लगता। हाँ बाबू। हाँ नाई, तो मार के उठा जा, पतोहिए के लिया आवा। का कहे बाबू? अबे जवन सुने वही कहे। तोका पागल देखा दे का? जैसे हो गई हईन बमक के ना, कहे हईन, अउबे तबई अउबे त हाथ हमहू कहे आई, जाब ना चाहे तू अउबू ने। हाँ, तो यही हो सारे इतना पैसा खर्चा करवाया है, तब तक कहा बाबू शादी करब, शादी करब। का करे झगड़ा कर गई ने? झगड़ा करत ही मनई घरे रहत ही, चली जाती नैहरे। अबे सारे, मियाँ बीवी में झगड़ा होबे करा, समझे? हम ना जाब बाबू, तोका जाई क होइ जा। हाँ, काहे कि हमार मेहरारू आई ना, हम जाबै। तुहिन तो उतलान है। अरे उतलान नहीं, घरे के एको काम सुनत है? चली तोहे खाना बनाई देई, कपड़ा धोई, ससुर रंग पहिन, घुमबा रंग रंग पहिन के। जा लिया का मेहरारू अपन वही करे कुल। हम ना जाब बाबू, हटा, हम जाई मैदान। है, हगा जिन जाया, समझे कि नाहीं? जब तक अपने दुल्हनिया के ना लियाई के अउबे, समझे? ना तो आज हम ना जाब यार बाबू, आई गया। अबे सुन सारे, आज खाए पी तो गाँड़ झुराए तोहार। मतलब तोहार गाँड़ ना झुराएगा? अबे सारे, झुराए तो हम बर्दाश्त कर लेबे एक दिने। हाँ, तोहार गाँड़ झुराए बर्दाश्त कर लेबे, हमहू बर्दाश्त कर लेब, चला। लेकिन जाबे ना? हाँ, ना जाबे। हम बेटवा एक दाई और कहत है, चला जा लिया ही आवा। नहीं तो का करबे बाबू? नहीं, जौन सपना में गोली चलावत है ना, ओकर बपवा बहुत खतरनाक बा। ये तोरा गँड़िया मारे बीसन गोली सरऊ। तू यार बाबू डरवाए देत है। अच्छा जात है। हाँ, तोरे चक्कर में हमहू मराई। जात है, अगर तीन पाँच कहीं तो हम लिया कि नहीं, आप बता देत है पहले। तुम्हारा गाँड़ मराव जाता है। चार बात सुन ले है, लिया के आया। सारा एक एक लवंडी है सारे, एको बात सुन ही ना सोचा। अब लड़की के बाप है, अगर दुई बात सुनाइन दे, हाँ साला से मार रहा ओकरे बिटिया के। यही नाते हम ना जाब, ना फोने करब भाई, ना ओकर बाप साथ सुनाए चार आखर, का मतलब निकले।